एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। यही बेटा पे गुमान मत करिना, यही बेटा पे गुमान मत करिना, एक दिन यनहू अलगे होई जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। हो, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। यही बेटी पे गुमान मत करिना, यही बेटी पे गुमान मत करिना, एक दिन यनहू ससुराल चली जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। हो, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। यही देहिया पे गुमान मत करिना, यही देहिया पे गुमान मत करिना, एक दिन यनहू मट्टी म मिल जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। ओ, एक दिन पाला सुगना उड़ी जइहैं। अरे बड़की जीजी, का वाय मार गाय डारती है दादा? देखत या बहिनी माया, हम तो जनबे न भइन कि ललकी आए खड़ी है। चुप्पे चुप्पे भतार काटो, हमार गौना ही सुनती है। तौने कहती है बड़की जीजी का गावती है। बहिनी माया, इनके भतार काटो के मारा हम गौनइयो न गाई। अरे बड़की जीजी, काहे बोलत नान दादा, रिसियान उसियानी है का हमसे? अरे नाही हो ललका बहिनी, काहे के रिसियाबे? अरे राम धे बड़की जीजी कहत ही, घोराइन बोली ना, हम तो जानी बड़की जीजी रिसियाई गई हमसे। रिसियान नान ललका बहिनी, एक ठे गौनई गावत रहन है, वही में तुहू गोहराए दियो। हमार ध्यान गौनइया में रहन है, से नाई बोलन। अरे बड़की जीजी, का गावत रहू दादा, तू अकेले रहत हू, तो गौनइया गावा करत हू हरदम। अरे का बताई हो ललका, आजकल का इहे जमानवा देख के गावत रहन है। ई जमानवा वाला कौन गाना है बड़की जीजी? एका तो हम कबो सुने नाइन दादा, कौन गाना है? अरे ललका बहिनी, अबहीं तू नई नवेली है, अबहीं न जनबू तू एकरे सबके बारे में। अरे बड़की जीजी, काहे न जनबे? बतउबू तभे तो जनबे। अरे जे नइये यहाँ ललका बहिनी तो लिया जान लिया, और का बताई बहिनी माया तुमसे हम। अब दूसरे के बात बताई ललका बहिनी, अपने नैहरवे से हम शुरू करत ही। अरे बड़की जीजी, तोहरे नैहरवा में कुछ होइगा का? अरे ललका बहिनी, नैहरे क हाल का बताई तुमसे हम बहिनी। हमन नैहरवा में दुइ जनी हमरे भौजी हैं, ओका जनती नहीं है ललका बहिनी। तोहरे भौजी तो जनती नहीं है बड़की जीजी, कुछ होइगा है का उनका? अरे ललका बहिनी, का बताई उनके बारे में, उनका भावा कुछ नाई ना। उनका इहे भा है बहिनी माया, हमरे बड़कई भौजी आज 5-6 साल से आवत जाती हैं, और छोटकनी जनी के तो बहिनी अबहीं 1 साल हो बियहवा भए। बड़कई जनी बहिनी हमरे अम्मा के साथे 4 साल रही ही बहिनी, सही बतावत ही ललका बहिनी, 4 साल हमरे अम्मा के बनाइन खमाइन, उनके कपड़ा लत्ता धोइन, हाथ गोड़ दबावत रही ही, तब हमरे बड़कई भौजी अलग भइन। और जौन छोटकई के बतावत ही, अरे बहिनी, इनका 6 महीना बीता बियाहे का, कहती हैं हमहू अलग होबे। अरे बहिनी, काउ बताई, राम धे कहत ही ललका बहिनी, ऐसे हमरी अम्मा से हमरे छोटकई भौजी 6 महीना में बोल दिही ही कि अलग होई जाब। हमरे अम्मा ऐसे बलबल बलबल रोवे बहिनी, हैं, तब हो ओकरे दरिया के नाय लाग हमरे भौजैया के। सही बतावत ही ललका बहिनी, और उहो अलग होई गए बहिनी, जबरदस्ती। हमार अम्मा अलग नाय करत रही ही। कहीं बहिनी हमका के बनाए खवाए, तोहरे सहारा बाय, बड़कई जनी कहिए अलगाई गई, कम से कम तू तो हमरे सथवा रहा। अरे बहिनी, एक्कौ लोर मानिस नाय हमार भौजैया, अलग होई गए बहिनी तो अलग होई गए। आई हो मोरी मैया, सही बड़की जीजी। अरे ललका बहिनी, तोहरे नाय विश्वास पड़ता है तो पंचमी नकचाती है। अरे हमरे हियाँ से नेउतवा आए तो जाबे हइये हम पंचमी गोझिया खाए परे नैहरवा। हमरे सथवा चली चलू ललका बहिनी, देखिए अपनी आँखी, सही कहत यहाँ कि नाय बड़की जीजी, तो तोहरे विश्वास परे। अरे बड़की जीजी, इस कौनो बात नाय ना, हमें तो विश्वास बहुत है तोहरे ऊपर, अपने आपो से ज्यादा विश्वास तोहरे ऊपर करी थी बड़की जीजी, राम धे कहत ही बड़की जीजी। अरे ललका बहिनी, इतना भरोसा हमरे ऊपर करत हो, तो तोहार भरोसा थोड़ो ना हम तोड़ब। अरे बड़की जीजी, कब से आए कि हम तुमसे बतलात ही, दखिनाही न देखान कौनो वरिया, कहाँ गए दखिनाही? अरे ललका बहिनी, का बताई हम तुमसे दखिनाही के बारे में? अरे का होइगा बड़की जीजी? अरे ललका बहिनी, होए इहे गवा, दखिनाही सुबेरे उठिस, बनाई खाई लिहिस, तब से गए अपने कमरा में पहुड़ के सोवत यह 10 बजे से ललका बहिनी। न जानी केतना सोवत ही भतार काटो दिन भर। पता नाहीं कौन उनके भतार काटो के नींद होइ गए है, जौन उनके 24 घंटा अँखिए लाग रहा, सोबे करत ही। आई हो मोरी मइया, एतना सोवत बड़की जिज्जी दखिनाही। अरे हाँ ललका बहिनी, न विश्वास हुए तो चला देखाई तुम्हें। चला बड़की जिज्जी चला। हेलो दर्शक भइया, राम राम सबसे। दखिनाही से मिले के पहिले आप सबसे भइया बहिनी हरो कुछ कहा चाहत ही। हमार चैनल सब्सक्राइब कइ लिया जाए भइया बहिनी हरो। जौन लाल लाल बटनिया है भइया बहिनी हरो, ओका सब्सक्राइब कइ दिया जाए और घंटिया ऑल पर जरूर सेट कइ दिया जाए। कौनो वीडियो बनाई तो आप सबके पास सबसे पहिले पहुँचे। और एक बात भइया बहिनी हरो, हमार वीडियो ना नीक लागे तो अपने नातो बात मत होए के सब्सक्राइब करवाए दिया जाए। आप सब भइया बहिनी हरो हमका प्यार दुलार दिया जाए, यही तरह हम वीडियो बनावा करी और आप सब ही हमरे वीडियो का आनंद उठावा करें, ठीक है। अब जाई भइया बहिनी हरो दखिनाही से मिल आई। चला बड़की जिज्जी फिर दखिनाही के लगा। कहिया ले अउबा बोला बलमू विदेशवा से, अखिया रोज रोज देखली डहरिया ही हो। घरवा आंगनवा बलमू यक्कौ तो नीक न लागे, बोला कहिया ले अउबा विदेशवा से हो। यही से कही थी बलमू जाना विदेशवा हो, जहिया रही तोरे साथवा सजनवा हो। कहिया ले अउबा बोला बलमू विदेशवा से, अखिया रोज रोज देखली डहरिया ही हो। देखियो ललका बहिनी, इनके घुघुटाहू भतार काटो के दसा। मनसेधू चला गए इनके दुइ पैसा कमाए बाहर। इनके भतार काटो के भतारे बिना दीदा नाय लागत है घुघुटाहू के। सबेरे उठी हैं, बनाए खाए लई हैं, बनाए खाए के आए के पहुड़ गई हैं वही भतारे के सोच मा। एकर घुघुटाई के रोज के इहे दसा है ललका बहिनी, देख लिया अपने आँखी। अरे बड़की जिज्जी, देखत ही दादा, देखत ही। देखत या बहिनी माया, एकर मोटकी भतार काटी के। दखिनाही के मनसेधू चला गा है कमाए। बतावा बहिनी हरो, अपने मनसेधुओ को ना याद करे, इनके मोटकनो भतार काटे के जाती। लाओ बहिनी दखिनाही गोहराई दी, नहीं चुप्पे चुप्पे मोटकी भतार काटी सुना करे ओकर बेचारी के बात। अरे दखिनहा, ओ दखिनहा बहिनी। आई हो मोरी मइया, ये तो ललका बहिनी हुए। अरे ललका बहिनी, कब आई हो? हम तो जनबे न भएन कब आयो। बनाए खाए के छुट्टी पाएन है, तो हम कहेन चली पहुड़ी, का करी यही वही बैठ के फालतू। अरे दखिनहा बहिनी, ठीक है कहती है वैसे, बनाए खाए के छुट्टी पाओ, इतना बड़ा दिन हुआ तो पार ही ना होत है। भले करत हू, 1 घंटा लेट जात हू, अपन सोई लेत हू, टाइम ही बीत जात होए। हाँ ललका बहिनी, ना पहुड़ी देहरी वही बैठी तो पूरा दिन पहाड़ होइ जात है बीतब। अब आए के 2 घंटा के ताईं पहुड़ जाई, सोई ली थी तो दिन बीत जात है आराम से। अरे दखिनहा बहिनी, देवर जी नाय ना, ना, यही से दिन नाय बीतत तो है। देखत यह बहिनी हरो इनके, दखिनहा के। आई हो मोरे बपई, ई तो ललकी भतार काटी दखिनाही से केतना चपर चपर मिठाई मिठाई बतलातिया है। फालतुए में लाइन जर जाए, मिलवावे के ताईं भतार काटी का। हम तो सोचेन लई चली चार झाड़ सुनाई दखिनाही का। अरे बहिनी, देखत यह, यह से मिठाई मिठाई बतलाती है दोई ना। बतलाइ लिया, बतलाइ लिया भतार काटा। ज्यादा मिठाई में जल्दी किया परत है। खूब मीठ बनी रहा दोई ना जनी। जब किया परी है, तब पता चले दोई ना जनी का। हाँ तो दखिनहा बहिनी, देवर जी फोन ओन करत है कि नाय करते? अरे ललका बहिनी, करत है फोनवा, ऐस बात नाय ना, फोनवा रोजे करत है, जो कमवा से छुट्टी पावत है तो बतलात है कइके। तो दखिनहा बहिनी, फोनवा में बतियाई ले तू, तो टेंशन वेंशन न करा करा, कमाए लई है देवर जी रुपयो उपयो तो वही है, जल्दी आई है लौट के। अरे हाँ ललका बहिनी, कहत रहे हैं कि थोड़ा पैसा वैसा कमाए के इकट्ठा कइ ली तब अउबे। देखो दखिनहा बहिनी, हम कहेन ना, देवर जी कहत होइहैं पैसा वैसा कइ ली इकट्ठा तब आई ही। अरे ललका बहिनी, तुम्हें कैसे पता कि ये कहत होइहैं? अरे दखिनहा बहिनी, अब की आवा रहे हैं तो गा रहे हमरे घरा, तो कहत रहे हैं, ललका भौजी अब की जात आई, पैसा वैसा थोड़ बहुत इकट्ठा कइ लियो, तब हऊ नलका गड़ावे का है हमका नलका, हमरे दखिनहा का इंदरवा से पनिया भरे में बड़ी दिक्कत हुअत है। आई हो मोरी मइया, ये तो दोनों मिठात चली जाती हैं। एका ललकी भतार काटी के लइ जाई बलाए के, बहुत मिठाती है दखिनाही से। वही के सनिहा दिया है, हेरन पहाड़ निकरत चूहा। हम तो सोचेन ललकी चार बात सुनाए, भतार काटी तो कितना मिठाई मिठाई बतलाती है। मोटका खेला कौनो खेल, इनका दोनों भतार काटिन का अलग करा। अरे ललका बहिनी, चल तू हियाँ, बहुत गर्मी लागत है, घर में दुआर में बैठा जात है दादा। अरे भग तू बड़की जिज्जी, दखिनहा से बहुत दिन बाद मिली, एक इंचा बतियाए दे तू। अरे ललका, बदियम बतलाए लिहू, बहुत जोर गरमात है, चल तू ना हमरे सथवा किंचा बैठ तू बतला जात। अच्छा चला बड़की जिज्जी, चला तोरे लगा बैठ के बतलाए ली, दखिनहा से बतलाए ली, अब और कही हो। हाँ चल ललकी चल। जात ही दखिनहा बहिनी, फिर कहियो आउ फुर्सत मा तो बैठ के बतलावा जाए फिर एक आध 2 घंटा ले। अरे चल तू ललका बहिनी, तो बकतहिए न चुके। चला बड़की जीजी चला।